क्यों बे झंगुआ, यही लेडीज है जिसकी सुपारी हमें मिली है? हाँ, लग तो यही रही है, मोटी भी है और बाल में जूड़ा भी बनाई है। हाँ, पक्का यही है। जा बे झंगू, आगे से जा तू। ओ मोटी, रुक जा यहीं। चल मोटी, चल। तैं कौन हो रे दहिजरा के पूत? कैसे तैं हमार रास्ता रोके? कैसे रोके? ओ मोटी, सीधे साधे चल हमारे साथ। का करे तेरे साथे चली रे, भगवती काटे? हमार घसिया के चले? पकड़ के मछिया उखाड़ लेब तहार, एका जान लिहा। ओ मोटी, अभी तू जानती नहीं है हमें। चल फिर, तैं बताइन दे, कौन हो रे तैं, कौन हो? का करे हमका रोकत है रे? का करे रोकत है? ओ मोटी भैंस, तू नहीं जानती हमें। हम हैं डाकू मंगल सिंह। और मैं हूँ डाकू गब्बर सिंह गब्बर। तुहका भगवती धरे, तू गब्बर हुआ और चाहे झब्बर, हमसे कौन मतलब बा? चल मोटी, चल हमारे साथ। ओ मोटी, 2 लाख रुपए की सुपारी मिली है हमें तुझे टपकाने की, समझी? अरे राम हो, अब का करी? एनहन तो डाकू हुए डाकू। अब कवन दहिजरा क पूत हमार सुपारी दिहे बा भला? हमार अकेले जीव, आ एनहन दुइ दुइ मिला है। अब का होए रे बाबा हमार? लेकिन हम तो यह सोचत हई कि कौने क हमसे इतनी भारी दुश्मनी बा, जवन हमें मारे के ताईं 2 लाख रुपया देहे बा। हमका कमजोर समझे हैं इनके सब। लेकिन लावा पहिले पता करी कि हमार सुपरिया के देहे बा इनके सबका, तब इनके सबका बताई। ओ मोटी, क्या सोच रही है? हमारे पास इतना टाइम नहीं है, अभी दो को और टपकाना है। अच्छा हे भैया, अब तो मार डरबे करबा, अब तो बचब हइये ना। मरत मरत ई तो बताइ देता कि हमार सुपरिया के देहे बा। हमें बेवकूफ समझा है मोटी? चुपचाप चल, गाड़ी में बैठ। नहीं मोर भैया, जल्लादो एक दाईं आखिरी इच्छा पूछ लिया थी, तुम बता दिया हमका कि हमार सुपारी देहे बा। ओ मोटी, इतना जिद कर रही है तो सुन, बनवारी पांड़े ने सुपारी दी है हमें। बनवारी ने हमसे कहा, सड़क पे मिलेगी मोटी, उसे टपका देना। मोटी, जल्दी कर, हमारे पास टाइम नहीं है। अरे रे मोरी माई, बनवारी दहिजरा क पूत हमका मरवावत है। बतावा बहिनी, हर साल हम उनकी ताईं करवा चौथ के बरत रखी थी, उहौ नीरा जल। अब बनवारी दहिजरा क पूत इतना बड़ा विश्वासघात कीन हमरे साथे, हमका मरवावे ताईं सुपारी दिहे हैं। देखती है बहिनी, बनवारी दहिजरा क पूत हमार मनसेधू हुए कि हमार दुश्मन। रह जा बनवारी, तुहका तो हम बाद में देखब, पहिले इनके दुइ जने से निपटी। क्या मोटी, क्या खुसुर पुसुर कर रही है? दहिजरा क पूते, तोहरे दुइ जने गब्बर सिंह हुआ, मंगल सिंह हुआ, तो हमहू फूलन देवी से कम नाहीं है। अब बतावा दहिजरा क पुतऊ, हमें मारे क सुपारी लेहे रहे ना, तू सुपारी लेहे रहे, चला हम तुमका पान खवाए देत है। अरे बाप रे बाप, ये तो बड़ी डेंजर औरत है। अरे झंगू, बचा मुझे। अब्बे ज्यादा भभुआबा ना, तो यह पूरी पूरी चक्कुया घुरिया से देब तोहरे नर्रिया में। आवा, आवा, झंगू दहिजरा क पूत, तू आवा, आवा। अरे भाग ले झंगू, भाग ले, बड़ी डेंजर औरत है ये। हाँ बे मंगुआ, ठीक कह रहा है तू। भागत है कि ना भागत है, दहिजरा क पूते? कि पूरी पूरी चक्कुया घुरेसी वही अतिया में। अरे मंगू, भाग, भाग। अरे झंगुआ, भाग। अरे ये मोटकी बहुत खतरनाक औरत है। तहार दनिया पचहन निकरे, हमें टपकावे आए रहे। अच्छे अच्छे तो हम टपकाए दी थी, चला है हमें टपकावे। अबे भागे ना तू तो भगवती में पकड़े। ये बल्ला यस आँख काढ़े जो लखत है ना, अब्बे अखिए निकाल लेब ही चक्कुया से। यह जान लिहा। अरे नहीं नहीं, हम लोग भाग जा रहे हैं, आँख मत निकालो हमारी। जा भाग, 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 जल्दी भाग। चल बे मंगू, भाग ले, भाग ले। भाग दहिजरा क पूत, भाग। इनका भगवती माई हेंगा के लेके जाए, हमार सुपारी लेहे। उ तो कहा बहिनी, अपने साथे चाकू वाकू लेके हम चली थी। हाँ बहिनी, गाजर मुरई बैठाई बा सबके ऐसे थी, तो अपन उहे खाए के मारा लेके आई थी, छोल छाल के खाई थी। अब आज यह चक्कू हम आराम से रहब घर में अकेले, फैलहरे, और मजा करब, मजा। जा भैया, मटकनी मारे रही, हमरे जीव के सांसत के दे रही, सांसत। 24 घंटा पकड़, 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 पकड़ हमरे जीव का लाग रहत रही। गई मटकना, किडनैप करवाए दिहन भैया, गई मटकी, छुटकारा मिल गा हमका। अब तो दसों अंगुरी हमार घिये में बा, घिये में, इहे जान लिहा भैया। चली बतलाई तिनची फोन वोन लगाई के, हैं? मोटकी का आतंक खत्म। अब ऐश से जिंदगी कटे, ऐश से। जतना मन कहे उतना सोब टांग पसार के, और जवन मन कहे तवन करब। मटकनो जबले रहत रहीन, हमरे जीव का लाग रहत रहीन। गई गाय बजाए के। लावा तिनची फोन वोन बतलाई फिर मजे से। Hello, hello. Hello, हाँ, हाँ, जीजा। हाँ सढ़ुआइन, हाँ। और कहा, हाल चाल सब ठीक बा, मजे में हयू ना? हाँ जीजा, हाँ, सब बढ़िया बा। अरे सढ़ुआइन, बड़ी मोह लाग बा हो। चलियो तू दुइ चार दिन की ताईं घूम टहर जा तू। अरे जीजा, अम्मा अकेले हैं, बड़ी टहली बाटे। अच्छा, दीदी से बहुत जरूरी काम रहा एक ठो, बात करावा तो। हे सढ़ुआइन, देखा, हमसे बतुआए क होए तो बतुआ, और दीदी से बतुआए क होए ना, तब उनके मोबाइल फोन लगाए के बतुआ लिहू। अरे जीजा, इतना का भड़कत है? दीदी के मोबाइल फोनवे ना लागत बा, स्विच ऑफ बतावत बा। अरे सढ़ुआइन, आपन बतावा आपन, और बतावा केस हयू? ठीक है जीजा, हमें का भवा? अरे और बतावा जियरा का हाल चाल। अरे सढ़ुआइन, जब से चली गऊ तुहे बिना नीके नाहीं लागत बा। अरे जीजा, दीदी से बतिया करौते पहिले एक बार। दीदी, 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 रटन लगाए हा। मटकव गई हैं नहाए, अब्बे अइहैं तो बतुआ लिहू। अरे जीजा, अबहीं 3 घंटा पहिले फोन किहे रहा, तब्बो कहत रहा नहाए गए हैं दीदी। केतना में नहाती हैं दादा? अरे सढ़ुआइन, मतलब कि गहिन पोखरा में नहाए, पोखरा में। पोखरा में? हाँ, मटकनवा के चर्बी ज्यादा होइ गई बा ना, यही मारा गहिन पोखरा में नहाए घामे घामे। अरे सढ़ुआइन, और कहा, मोहातू वहातू नाहीं हमका तू? हम इतना तुहे मोहाई थी सढ़ुआइन कि दुनिया में उतना केहू के न मोहात होब, और तू ध्यान ही ना देतू। बनवारी भगवती काटू। अरे दादा रे, ई मटकी कब आई गई? हमका किडनैप करवाए के हियाँ रास लीला रचावत है। रह जा बनवारी भगवती हिचू, तहार मगर मस्ती हम निकारी थी अब्बे। तहार इतनी बड़ी औकात, तू हमार किडनैप करवाया? ते रहू, हम तहार ऐसन पीछा छोड़े वाली ना है। इतना जल्दी हमसे छुटकारा ना पउबा। ते रहू मिर्गिया हो, कैसे तू हमार किडनैप करवाया? तुमका का लागत रहा, चार ठो गुंडा बुलाई के उनका पैसा देके हमसे छुटकारा पाई जाबा? हमहू हवलदार मुस्तंद के बिटिया होई, तहार भूसी ना निकाल लिहे त हमरा नाम मटका ना है। हो देखा, इनके ते रहू मिर्गिया हो गए। अरे मटकी, तहका गलतफहमी होइ गई बा, हमार बतिया तो सुन। चुप रहा, हमें गलतफहमी होइ गई बा, हमें गलतफहमी होइ गई बा। चला हमका सिखावे, रह जा, डंडवा लेके आई तब तहार बताई। अरे भैया बचावा केहू, मटकी तो हमका खूंद डाए अब्बे। तू का सोचे रहा कि हमार किडनैप करवाए के छुट्टी पाए जाबा? हमका घर से निकलिए बनवारी दहिजरक पूत। डंडा तो ना मिला, झड़ुइया से तहार भूत उतारब। रुका रहा। अरे मोरी माई, अरे नहीं मटकी, झाड़ू से न मारे हमका। अब बोला बनवारी, फलाने के नाना, हमका तू घर से निकरबा, फोन बतलाबा? अरे नहीं मटकी नहीं, नहीं मटकी नहीं। अब लिया। हमका पखरम बहवउबा तू हमका? चला, अब तोहरे हड्डी पसली तूर के तुहिन के पखरम हम फेंकी थी। लिया, लिया। अरे गोहर लगा हो गमा वाले, मटकी मार डारत बिया। पीछे परी हो राम पीछे परी, ई मटकी हमरे पीछे परी। हो देखा, इनके दहिजरक पुतऊ के गउनई निकरत बिया। अबहीं कम खाए हा, लिया और खा।